अन्हार बन गया हो, केउ देखात नाइन का, कहाँ गए सब? अरे वाह, इतना फुलवारी, अरे वाह, ये देखा, इनारा उनारा खोद देन का भैया हमार? अरे वाह, केउ देखात न, सब कहाँ गए हो? माई, कतौ बाटू? ए बहनी, कहाँ गए सब घर दुआर छोड़ के? अरे, लागत बा हमार बुआ है का? बुआ है का? पहले चली जल्दी से माई बता दी। चली। का बताई आज मौसम बेकार। ए पापा। का हो? बुआ आई है। कहाँ है बुआ? अरे हवा आवत है। नाही, वो नहीं। काहे उनके के? कमो समय ना मिलते, फोन कर कर थक गए। अरे समय नहीं, हवा आई है, चले। आवे दे, देखी, हमें तो ना लागत। देखा है? अरे हाँ, देखे, आवत है। चला देखी। देखाता ना ने। चला बुआ, आई। अरे हमारे भैया, कैसे है भैया? ठीक है, चला घरे। मम्मी पापा कहाँ गए? अरे वही हैं घरा। उन्हें पता बा कि नहीं हम आई है? अरे बताए थे तो। हमार भैया बहुत खुश होई आज, चलत हाँ, है। चला। ना? हाँ, चला जल्दी, जल्दी। जा जल्दी से बुला ले, कहाँ गए पापा मम्मी? अरे घर में है, चला। चला। गोड़ हाथ धोई ले, तब चला जाई मछली शहर। आज कार्यक्रम बा, का बताई, आज बहुत जगह कार्यक्रम बा। तब चली जो हम। और भैया? ई बतावा, भैया भौजी छोड़ा। कब है? कहाँ आए हो? राखी बान्हे है भैया, कहाँ आए है? या तो ये राखी बान्हे है। अच्छा बतावा। हाँ? तोहे कैसे समय मिल गया आवे के? आज हम 2 साल फोन करत हई कि आ जा घरे, माई हम बीमार है, तब तोहरे समय ना मिला। बेटवा तबीयत ना ठीक रहा, हम 2 साल फोन करत हई, तब तोहरे ना समझ में उतई। अब देखू रक्षाबंधन लालच आवत है, चली आओ तो। थक गए मांगत मांगत, भैया अब आवा, अब आवा, अब आ तोहे समय मिले। भैया, कैसन बात करत है? का? जब लड़के में बेराम रहे तो कैसे आए? अरे, तो 3-4 साल तो लड़के तोहरे बीमार बाटे। कबो लड़के बेर में कतो घर में कुछ तकलीफ हो जाता तो ना आई पावत रहे। अब तो कहत हम लालच ना दे आई। 4 साल में कभू ना आऊ। भैया, रखिया के ना पहुँचे, लेकिन आवत जात रहे ना। कहीं आऊ 4 साल में, आज आवत हो 4 साल बाद। नहीं भैया, गलत, हम आए रहे एक बार, तू कतो गा रहा ना, भौजी जब जरूरत पड़त है, जब मौके पे मजबूरी उठा रहे तब ना हो। कैसन बड़ा हल्ला होता है ये? भैया, गलत बात हो, हम आए थे और लालच मारे ना आए रहे भैया हो। ये आवाज बिट्टी के सुनाता है। अरे तू जाई देखी तो हम। हम राखी बान्हे आई, भाई बहनी के प्यार में नते आई, नहीं तो आई। अरे तू प्यार कहाँ गए? अरे का भा बेटवा? अच्छा माई बताओ। ए माई देख कब्बे से हमका यार, अरे भैया हमका बिगड़त है, देख ले। खुश रह, खुश रह, खुश रह। का भा? तो बीमार रहे कि नहीं? हाँ। इनके लगे फोन के है, आज यहीं कुछ सेवा सत्कार के, इनके पास टाइम ना रहा, पर ध्यान सुने। हाँ। बेटवा बीमार है तब टाइम ना रहा। बहिन है मानत है, हाँ। आवे चाहता, कुल हम समझत है। ई 4 साल बाद लौटिन है, राखिन पिन के मौका लागत है, बीचे में जब जरूरत पड़े तब ना, तो यही में खलत है। आज कैसे आई है, कैसे खाली हो के राखी? ए बेटवा, तू तोहरे दिमाग बात नाई रखो। बतावा, दिमाग बतावा। दिमाग ये सोचा करा कि तोहर बहिन ह, तोहर बहिन माज ना 4 साल आई जी नहीं आवत है। आज तो आई तो है। अरे माई, तो तू बीमारी पावे चाहे नहीं? अरे हम तो भाई मरी नहीं जीते है ना। बेटवा बीमार है तब जब कौनो इमरजेंसी पड़ा तो तब इनकी कौनो समय ना होते। अरे बेटवा तू शांत रहा, ऐसा ना कही जाता है। ऐसा करना, भैया के बहुत तकलीफ हमरे, हम चली जाते। नहीं, अरे तू जा। नहीं। चल आत हो, जा। ई का बात हो? कैसे चली जाइए? कितनी बीमार हो, तोहर बचे के उम्मीद रही? अरे दुनिया के मनई आई गए। अरे हम मरी ना, हम जिंदा है ये। अरे माई भगवान की कृपा दवा ठीक हो, लेकिन भाई, सोचा लेकिन तू इतना ना बता, माई इतना ज्यादा सीरियस है ना, तो कुल काम छोड़ के आई हुआ है। अब क्यों बताए, इतना तो समझे चाहे जब अरे भगवान शांत रहा, तोहर साथे बताई दिए ना, ना आए तो ना आए। अब तू काहे हल्ला करता? अब ऐसे लगा तो भगावे चाहत हो का? माई, एक बात बताई, अगर हमारे बाबू होते ना, तो भैया ऐसे ना बोलते। अरे, कैसे बाबू, कैसे माई? अब जान तो भैया भौजी के बस में रहते ना, हमें उल्टा सीधा बोली माई। ना। सुने इतना माँ, बताओ कैसो कैसो रोवत गावत आई है। तू इनकर बात सुनू, तोहे तकलीफ होत ना। हाँ। लेकिन जब तू बीमार रहू, तू बोल नाहीं पावत रहू, सांस हल्का हल्का लेत रहू, वही हमेशा हमें तोहरे माई ना रही, हम ही झेल रहे। हमरो माई है, तकलीफ बा, लेकिन इतना ना जानता नहीं कमाई हो। जाना था घरे बूढ़ा बूढ़ा ना तो काम में कर ले, हमें देखे के पड़त है। तो अगर हमें इतना पता, इतना बेराम है तो माई जरूर हम आई होए। बतायत रहे तब बुढ़ऊ के। अरे शांत। उनहू बताए रहे, भेज दे, चलावल जाई। अब चुप रहा। बूढ़ा बूढ़ा सुनता ना है माँ बात। ना बताए, ना आई पाए। हे, शांत रहा। तू हमार बात समझता ना रच को। बताओ माई, का करी? बताओ ना, लिया चला घरे में। ना भाई, जाए इधर। अरे जाए का दे, चला। चला आवा भैया। आवा। चला, ये मनमानी भाग डांट लगावत है। हमार बिटिया आई गई ते। चला बिट्टी, चला, इहे बैठा, इहे भैया हम तो हार गए। माई, ऐसे भैया न बोले, जे काहे कैसे भैया बोलत हैं? का तोहे बताए बिटिया, हम वो समय ओकर डांट डपट दिहे ना, एकदम हम इतना बेराम होइ गए ना, डॉक्टर कुल नहीं आ दिए। लेकिन माई, हमें तो ना बताओ। अरे हम एक बोलिए ना, का बताओ का? पराया का दू बेटवा मतलब परेशान को हमका ना बताइ सकत रहो। ये बिटिया सुना, सुना बतिया, बेचारा एकदम पागल होइ गया रहा, के ना अकेला ही है, मछली शहर जौनपुर, मछली शहर जौनपुर, इलाहाबाद, इहे रात दिन करत रहा। कैसो कैसो हमरे आवाज निकला, आवाज निकला तब हमार बेटवा खाना खाए रहा, खाना के बाद। तबे भैया इतना गुस्साते ही ना, तकलीफ ज्यादा भइल। लेकिन माई, हमका नाहीं पता रहा ना, इतना तकलीफ रहा। अगर हमें बताए होतू बहनी, आवा मुँह देख जाए, हो सके मरिन जाए, का तकलीफ रही, तो हम कुल कमवा छोड़ के आई होत हम। अरे का बताए बेटी, हमार बेटवा एकदम पागल हो गया। बुढ़ऊ ले फोन की, माई बुढ़ऊ परदेस रहन, वो हमें टेंशन में बतौबे नहीं किहन। होइ सकत है। यही नाते हम ना जान पाए। अच्छा जा बिटिया, तू खाना ना खा, जा, तार भौजी घर में बाटी है। जा, अगर माई भाई ज्यादा तकलीफ हो तो हम चले नहीं, नहीं बिटिया, जा तू खाना खा, हम भैया बच्ची के मैं समझा लेब ना। हमार बड़वा बेटवा हम ओका, हमार बात कुल मानत है, हम समझा लेब उनका ही है। तू जा, जा, तार भैया के बातें पर गुस्सा ना लगत, लेकिन सोचत है मैं, मतलब भैया के ज्यादा तकलीफ रहा, अपन गुस्सा केकरे पे उतारे, तकलीफ वाली बात भाई, बहनी पे उतार तू बहिन हौ तो तोहे कहे ना, तब जा तू खाना खा, तो कौनो बात ना, मैं नेवर अच्छको खराब अच्छको ना लगत, लेकिन भैया समझाए, इतना गुस्सा ना करे, बहन के करी, अच्छा ना लगत। तू जा, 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 खाना खाई, जा। यहाँ भैया। का भाई? बैठा। देखा बेटवा, तोहाँ ऐसा न चिल्लाए के चाहे। तू जानत है ना, तोहार भाई, लौटी बहिन बिना हमें भुलात ना आए, उ जौन है, कितना हमें तकलीफ, अब कैसे समझाई? अगर आए होतिन, तकलीफ ये तोहार कम न हो जाते, हमें दौड़ो धूप खुश खुश राहत मिल जाते। बुढ़ऊ नाय बताए होते ना, बुढ़ऊ बताए होते न तो आ जाती। अब जानत बुढ़ऊ परदेस से सोजन के घरे बताए, बेराम बेराम हैं, यही नाते बुढ़ऊ नाय बताए बेटवा। अब तू एकर टेंशन जिन लेवा करा, अबे हम जियत हई ना, भले दुख उठा ली। हम ओका कितना मानित है, कितना मानत रहे, एक हर मतलब खुदे ही आवत जात रहे, कितना करी, लेकिन वही बीमारी से माई ना हमें बहुत उतनी तकलीफ हुई। हम सोचे बतावा, दुनिया दूसर को रिश्तेदार न होते, एक बार में उतना तकलीफ न होत। बहिन रहिन, नहीं आवत चाहत। बात सही है बेटवा, जाए दे, बाकी का करबे, गुस्सा थूक दे, जाए दे, लड़किया हो गए हैं, उहो तो अकेले अपने घर के दू दू तीन तीन लड़किया पढ़ल लिखत हन, छोट छोट लड़किया हन, संभारे के परन नाहीं पहुँच, जिन पहुँचे, समझाइ दे ओका। अरे बिट्टी, यहाँ आवत है। आवत है माई। आओ, बैठ। कब माई? जवन भैया कुछ कहे, ओकर गलती माफ कर दो बिट्टी। अरे बिट्टी, ऐसा ना, ओकर टेंशन नहीं ले। हमरे गुस्सा लगा रहा ना, हमरे गुस्सा लग जाता, लेकिन हम थोड़ा कहे ना जाता है, लेकिन का बताई, अब हमरे अंदर पूरा होते तोहरो गुस्सा लगे। भैया सही बात हो, लेकिन गलतियाँ देखा, जैसे माई हो गया। ना, हमें ना पता चला, तब हमरे जगह तो होता तो हूँ ना पता चलता, का तू आ जाता भाई, न पहुँचता ना। लेकिन बुढ़ऊ हमार बताए नहीं ना कितना बीमार है। लेकिन जान ले, भगवान कृपा से माई बच के सबसे मतलब का बताई, हमारा आत्मा जानता है कितना कौनो बात नहीं भैया, हो गई, तू जितना चिल्ला ना, बड़वा भाई ना, कोई तकलीफ ना है, सुन ले, कोई दिक्कत नहीं होता। और हम जो तोके कह दे, का कहे लग जाई, ना कह दे, हमसे कहूँ आज तक पैसा कुछ मांगबे ना किए, रुपये तक ना मांगे। भैया, राखी बंधन हो तो खाली भाई बहन प्यार दिखाते हैं। हम एक फालतू, रुपया ना हम तो कहूँ मांगो हम फालतू तोके कह दे, हमरे गुस्सा लग गए, हम कह दे, का बताई। जा बेटवा, इतना बहनी भाई में होत रहत है। कौनो बात नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, हम जात है। अब तो आए रहे, बेटी रहो आराम से, अच्छा दिन जब तक मन कहे। नहीं भाई, ज्यादा दिन न रुको, काहे घर के उगा ना आए। हाँ, तो ऐसे लड़को छोड़ के आई है। तो जात है, जो है वो मछली शहर गोली साहब के से लेते आई गुलाब जामुन। हाँ। उनका गुलाब। हाउ जौन काउ रहा था, जौन रसम भिगो रहा था, इतना बड़ा बड़ा काउ कहा था, लवंग लता। लवंग, अरे बेटी, लवंग लता का बड़ी चीज है। और एक जौन गोलका आवत रहा कि चॉकलेटवा नहीं आवत रहा, बड़ा रसगुल्ला नहीं लागत रहा भैया, वो नहीं है। चला ठीक बा, हमें लागत बाटे, उ कहत है का? इतना बड़ा बड़ा रहा भैया, गोल गोल रहा था, करिया करिया। चला ठीक बाटे, हम एक 2-2 किलो कुल पैक करा लेत है। नहीं भैया, इतना नहीं, थोड़, के अरे खाए? खाओ, घर में है जाओ। नहीं भैया। कैसन भाई बहिन, ना प्यार भवा से देखा। नहीं भैया, ज्यादा ना खा, तबीयत खराब हो जाए। जानत है तू, पता है पैसा लेबे ने। भैया, पैसा नहीं तो का मतलब ओकर पैसा बदले मिठाई ले ले। अरे मिठाई खाए पिए, फल फूल कुछ ले लेते ना, हम ले आओ बेटी, तू ले जाओ। चला भैया, हाँ। जौन प्यार देबो, वो ले ले भाई। माई, अब जात है। जा, जा। जात है, आओ भर जा। चला बेटी, तो खाना खाई। चल, ठीक है। चल। चल।